का रे मोटकी गदहिया भैंसिया, कब से अगोरत हई खेते में खड़ा होइके कि अब लइके आवे पानी, अब लइके आवे पानी। सरसों काटत काटत हमार जान जात है, यहाँ गटई सुखान जात है, और तू भैंसिया चाउर लइके कहाँ जाती हयू? हमका तनको रोब ना देखाया झिनकू क बप्पा, एतना जान लिहा एक बात, हाँ। हमहू बैठी नाई रहेन है भिनौखे से। अही चूल्ही में मूड़ी डारे रहेन है तब्बै से, भिनौखे से। दूनो जनी के पता नाई बाटे का हमरे कुल गर्जिया धरे बाटे? वहाँ हम अकेले काटत हई रे मोटकी, तोका तौ हमार साथ देवे के चाही। कहाँ गई ललकी दखिनहिया? जाओ हेर लाओ, कहाँ गई हम नाई जानित। काव कही भैया, चुप्पे से चाउर बेचे लइ जात रहेन। अब हमरे झिनकुआ क बप्पा देख लिहिन। अब कौन बहाना मारी कि हम कहाँ जात रहेन लइके? ई चौरा लइके कहाँ जात रहे रे मोटकी? हे बहिनी, बहाना कइ देई कि बीनै जात रहेन है। एक्को बुन चाउर नाई बाटे घरा में। एक्को दाना चाउर नाई बाय घरा में। केहू के नियत नाई कहिस कि लाव बीन के रख देई। उहे जात रहेन चाउर बीने। बीन उन के रख देतेन तब अब्बे खाना पानी लइके अउतेन। आई रे मोरी मैया, देखती हयू ललका जिज्जी, केतना झूठ बोलत ही बड़की जिज्जी। अभी कलिया हमरे सब एक टाकी चाउर बीन के धरेन है दूनो जनी। अब ये कहाँ लइ जात रही चौरा? ये बेचे लइ जात रही जानियो। सुनसान पाई के केहू रहा नाई, मोटको के दाँव लग जात रहा। का रे ललकी दखिनाही, तोन्हन नाई चाउर बीने लायक रहे घरा? मोटकी आवत हमें खनवा दई जात, पनिया दई जात, तोहरहिन बीन लिए होते। काव कही बड़कऊ, कुछ कहै नाई चाहित हन, ढेर मुँह ना खोलवाओ, जानेउ कि नाई? ये जौन मोटका हइन, मोटका जिज्जी चाउर बेचे लइ जात रही हैं, जानेउ, सुनसान पाई। कलिया हमहू ललका जिज्जी एक टाकी चाउर बीनेन है। और तब का, आ दाँव देखी कि केहू बाय नाई, खाली घर पाइन, लइके जात हई, उहो तीनी बनाई, देखत है दखिनहिया, ई नाई कि एक मुट्ठा लइ ले, पूरा एक दौरी भरे हई मोटका भैंसिया। का रे मोटकी, तै तो बिलवाए ढरबे हमका। जब नाई एक्को रुपया देबो, घरा नाई रही, कमाए नाई जाबो, त का करी हम, बेची ना? तो घर दुआर बेच के खाई लियो, कौन जरूरी बा चौरा गहुआ बेचे? हाँ, नाई तो सोना चांदी रखे हो, आपन बेच लियो। भतार काटो लोग, पाई गई दाँव ना, बोल लियो, बोल का बहुत भय हयू, हमरो दाँव आई कहियो। देखियो ललका जिज्जी, एनहीं के भरोसे पर घर नाई छोड़े लायक बाटे। अरे ये मोटकी भैंसिया चाहे जौन करवावे, ये चाहे जौन करवाई दिए। हे बड़े जने, बूढ़ा का आई जाई दियो, थरिया बर्तन अलगे कइ लियो, बस। अब भैया हम काव करेन है, जौन हमरे ऊपर बिगड़त हू? हे झिनकू के बप्पा, माफ कइ देव, हम नाई जाब अब बेचे चाउर गहूँ कहियो आसे, गलती होइ गया, आज आखिरी दिन रहा। और कै दाईं बेचे रहे रे मोटकी? कहियो नाई बेचे रहेन, पहिला और आखिरी दिन रहा झिनकू के बप्पा। झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा करे रही हैं, अब मूड़े पे चढ़ी जात ही। ये बहुत भय है, जब से बूढ़ा नाई है ना, इनका राज भय बाटे। सही कहत है दखिनाही, बूढ़ा नाई है तो ये कित्ते भय है। चल कुल मिला सरसोईया कटवाई ले खेतवा में। हम नाई जाब सरसों काटे, हमहू नाई जाब, दवाई खाएन ह, नींद आवत बाटे हमरे। देखत हो भैया, आज तक जौने जबान नाई लड़ावत रहिन, मोटकी के वजह से उन्हने आज बोले लागी हमसे। बताओ, जबान लड़ावे लागी।